क्यों बेकराई ललवा, ये प्रधान जी का दरवाजा आधी रात को काहे खटखटाता है रे तुम? हाँ, ये क्या नौटंकी है? दिन में तुमको काम नहीं सूझता है ससुर, हाँ? रात में 12 बजे तुमको याद आती है, काहे खटखटाता है रात में 12 बजे बे? माई बाप, पहली बात तब ई कि ये प्रधान नाई है, ठीक है? इनका मेहरारू प्रधान है, वन्हें बुलाओ, हम उनसे बात करब, इनसे कौनो बातचीत नाई करे का, हमें का बताई जाइत है। खामोश होइ जाओ केराई लाल, जौ मेहरारू के नाव जबान पर आइगा तो अब्बे जबान काट लेब तोहर, चाहे जौन होइ जाए, का बताई देइत है। नहीं नहीं प्रधान जी, ये गलत बात है। हमको काहे बुलाए जब आपको खुद फैसला करना था? बुलाइए, अपनी औरत को बुलाइए इसी वक्त, इसी वक्त बुलाइए यहाँ पर। आज ये मामले का हम पूरा बारा न्यारा कइ के ही यहाँ से जाएंगे। हाँ केराईलाल, बोलवाए गएन है। आखिर रतिया में 12 बजे का मतलब बनत है दरवाजा भड़भड़ावे के? ठंडी के दिन है, सब सोवत ओवत है, तुहें इतना नाई होश फिकिर रहत? भौजी, गलत बात हमें बिल्कुल बर्दाश्त नहीं, का बताई देत बा। ठीक है, प्रधानी के चुनाव में पूरे गांव में, पूरे ग्राम सभा में घूम घूम के यह भाषण दियो रहा कि रात 12 बजे हाजिर रहा। अब हमार रातिया में 12 बजे जब गर्जिया लागत है, तब ओका खत्ती हम केकरे घरे जाई? यही नाते हम तुम्हें वोट दिहन रहा। अब मौका परे पर यहाँ यह में नाई हुआ, जानियो, जवन कहब तवन कराओ जनता के साथे। ई तो सीधा सीधा धोखा हुए। बताओ, ई कौन बात होत है? हजूर माई बाप, पूरा गांव यही नाते नहीं वोट दिस रहा, जानो, पूरे गांव का मनई बुलाइ लियो और सबसे यहीं कर गवाही तू कराइ लियो। अगर हमार गलती हुए तो ले चलो हमें फांसी पे चढ़ाइ दियो, हम यह में मनबे न करब, जबरदस्ती जबरई थोड़ा चलत है। अरे तो केराई लाल, जैसे कमवा का रहा था, एका तो पहले तू बताइ दियो। और दिनव तो हुआ था, रतिया में काहे तोहरे सुधि हुआ थे हद बने कर? हाँ, ई तो केहू का टार्चर नाई करे चाही भैया, परेशानी समझे चाही सबके तुहैं। यह में नाई हुआ, प्रधान वधान बड़े महत्वपूर्ण आदमी हुआ था, वन्हें बहुत ढेर परेशान नाई करे चाही भैया। ई कुल नौटंकी ना बतवायो तू चिरौंजी लाल, का बताई देत बात तुमसे हम, ठीक है? प्रधानिन भौजी जब अकेले मिली है तब उनसे हम आपन काम कहब। हम पूरे गांव प्रचार काहे करी कि हमार कौन काम है? साहब, यमहन हमार रत्ती भर गलती नाई है। जौ हमार गलती ठहराइ दियो, तो जौन कहब तवन हम हर्जा खर्चा दिए तैयार हन। जौन सजा तू मुकर्रर कइ दियो, हमें मंजूर है। अब जैसे केराई लाल, यक्का तो तुहैं कबूलही परी कि कमवा का रहा था। जैसे साहब आए हैं, अधिकारी हुए, इनके सामने तुहैं यक्का बतावे परी कि का गर्ज रहा थे कि आधी रात के तू इनका दरवाजा भड़भड़ावत हो। बोलो जल्दी, यह तू बोलो का गर्ज रहा थे। ई प्रधानिन भौजी और हमरे बीच एक बात हुआ, यका हम पब्लिक में केहू के सामने नाई बोलब, यका बताइ जाइत है। उनसे मिलकर 100 दफा हम कह चुका हन 3 साल के प्रधानी में यहाँ। ना विश्वास हुआ, उनसे पूछ लियो, उनके सुधि हुआ ये वहीं। अब तोहरे सब ढेर जने हो तो का ना जाने कि हमें साथे जबरई जबरदस्ती कइ लेबो। हमें ऐसा ऐसा आदमी समझे गलती न किहो, नाई तो अब जवन नाई तब नहीं हो जाए, हम डराई डराई केहू नाई। केराई लाल, खाली तू मार खाए बिना बौरान हो, एका बताई देत बाय तुहैं। अब जौ तू हमरे हत्थे चढ़ि गयो तो इतना मार मार दियब कि चले फिरे लायक रहबे न करबो तू, जाने रहो एका। मारे पीटे के धमकी न दिहो, एका बताई देत बाय, ठीक है? तू जब अपने मेहरारू के प्रधानी जितायो तो तोहार मेहरारू पूरे ग्राम सभा के प्रॉपर्टी होइ गए। पूरे ग्राम सभा में जय जने वोट दीन है, सबके हक है ओमहन। वका खरती तू मार पीट नाई पैबो, केहू का बताई देत बाय। अब हमें तो हाथ नाई लगा सकते हो। हमरे मौसी के दमाद के बाप विधायक बाटे, हम काट देब बवाल, उल्ट डारब घरा वरा, बलाय लाई बुलडोजर, एका जाने रहो, मारे पीटे के नाम न लिहो। जब मेहरारू तोहार पब्लिकी होई गए, तो पब्लिक जब मन कही तब वसे मिली जुली बात करी, आपन गर्ज कही। अब वह हमहू किहन है। एक बात तुमको हम अच्छी तरीके से बताई दे रहे हैं केराई लाल, अगर आज के बाद रात में तुम प्रधान जी का दरवाजा खटखटाए तो तुम्हारी हम जमानत नहीं होने देंगे अगले 2 साल तक, जब तक प्रधान जी की औरत प्रधानिन रहेगी। समझ में आई बात? आज से ही तुम इस चीज को याद कर लेना। हे साहब, कानून कायदा का जानकारी हमहू के बा, ठीक है, पढ़ा लिखा आदमी हूँ हम, खाली बियाहवे भर नाई भा है, बाकी सब चीज हमारे एकदम ओके दुरुस्त बा। हमरे ऊपर रौब झारे के कोशिश न किहो, हम 24 घंटा 30 दिन जब मन कही तब अपने प्रधान से मिल सकता हूँ, ठीक है। अब एकरे लिए केउ हमको रोक नहीं सकता है, कौनो कानून नहीं बना है दुनिया में। रणुओ रहब सारे कहिया अलग समस्या है। साहब, महन यह बात है, जहाँ तक हमार बुद्धि पहुँचत है, जब रतिया म केराई लाल के सुधिया हुअत होई, तबे प्रधान के घरक लंगिया भागत होइहैं। और ये महन कौनो बात है वाय नाई, साफ कहित है। नहीं, नहीं साहब, ऐसी कौनो बात नहीं है। यह हमसे कहे रहे हमार बियाह कराए दियो कौनो मेर मा। तो साहब, इनके उमिरिया ज्यादा है, वहीं इनके उमिरिया केउ मिला नहीं हमें। केराई लाल भैया, तू चिंता न करो, हम रात दिन लाग बाटन, जैसे तोहरे उमिर के केउ मिला खाली, तैसे तोहरे बियाह के बात हम चलाइब, चिंता न करो। लेकिन बस इतना कहब है कि जैसे रतिया में 12 बजे न हमार दरवाजा खटखटाओ, नहीं बड़ा भारी विवाद हो जाई भैया। बाकी तोहार गर्जिया हमरे दिमाग में रहत है, जानो, तोहरे बारे में हम कब्बो नहीं भुलाइत। 24 घंटा उठत बैठत हरदम सोचा करित है, ठीक है? जाओ, निश्चिंत रहो तू, तोहार काम होइके रही। हाँ, तब यह बतिया जाने खातिर तो तोहरे घर आइत बा हम 7-8 वर्ष से, न मिलबो न बतइबो कुछ। देखो, इतना बयम्मर होई के बिना मतलब के पंचायत। अरे तब नास बनाई के, तू अपने मेहरारू के चक्कर में हमरे जिंदगी में काहे खरस्तक बोया होत बनाई के, हाँ? जब मेहरारू प्रधानी लड़ावत रहो तब एका नहीं सोच पा रहा, हाँ? वही लगा दे एका सोच ले रहा तो है। अब बिना मतलब के बात न किहो, का जाने रहो।